बम बम बिहारी भोले शंकर। बच्चा, बम बम भोले। बच्चा, केहू हा दरबार मा? बच्चा, बड़ी थकाई लाग गई बच्चा। बच्चा, हाँ बाबा। दरबार मा? हाँ बाबा, का चाही? अरे बच्चा, कुछ दान दक्षिणा द्या बाबू, हम आवत है जो हमारे अयोध्या से। अयोध्या से आवत है बाबा? हाँ बाबू। तू आज कितना अयोध्या से आवत ही और जात ही। अयोध्या से आवत है, बता, बता, ढोंगी बाबा। अयोध्या से आवत है बाबू, कुछ लावा जो वहाँ कुछ भिक्षा उक्षा है। चुप्पे रहा, तू चुप्पे चला जा, कितना ढोंगी आवत रहा, जैसे रोज भीख मांगे आवत बाबा। और तू बाबा बन गया, आज धोती वोती पहिर के। ढोंगी ना है बच्चा, हम अयोध्या के बाबा है, पुजारी है अयोध्या के। अच्छा, अयोध्या के। साल भरे में एक दाईं आए थे बच्चा। अच्छा बाबा। हाँ, हम कोई भीख मंगा नहीं हूँ बाबू। कितना जने बाबा आवत है त्रिमोहड़िया पर, हियाँ बाबा बन के आवत ही। आप देंगे बच्चा तो इसको ले जाके आपको शामिल करेंगे, अयोध्या पर भंडारा करता हूँ। कितना जने बाबा अयोध्या से त्रिमोहड़िया पर अयोध्या होइ जात ही, पी के लग बेच के सब चौरुआ। नहीं, राम, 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 राम। अब तू चुप्पे चला जाया, हियाँ तू जैसे के कान के तू बाबा है, राम, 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 ऐसे ना बोलो बच्चा, मैं तो साधु हूँ। चला जा, चुप्पे उठा जा, चला जा। अरे बच्चा, कुछ तो आप शामिल हो जाओ, कुछ दान पुण्य करना चाहिए बच्चा। दान पुण्य करे चाहिए? हाँ बच्चा, तुमने शामिल हो जाओ अयोध्या के मंदिर में, वहाँ पर भंडारा होता है, वहाँ का साधु हूँ। अच्छा, अच्छा। हाँ बच्चा, कुछ दे दो दान दक्षिणा। का दी बाबा? अरे जो कुछ आपको हो सके, कुछ दान दक्षिणा दे दो बच्चा। का हो सके बाबा, सारी रात तो हम सारे गोरू जान थोड़ा परेशान कर डाया है, खेती में सब सारे गेहूं चट्टावत है बाबा। हाँ बच्चा, अब बाबा बतावा, खाए कुछ हइये नहीं है, तो तोका कहाँ से दी बाबा? ये बात तो है बच्चा, कुछ बच्चा, कुछ खर्चा बर्चा 100-50 दे दो बाबा के लिए, इतनी दूर से बाबा आ रहे हैं। चुप्पे उठा, चला, चल दे, चुप्पे। अरे बच्चा। चला जा, चुप्पे रह, भाई, मत मार तोका भाई। अरे नहीं बच्चा, ऐसे ना साधु को बोलना चाहिए बाबू। साधु नहीं तू, अब का नहीं कौन साधु है? अरे हम अयोध्या के साधु हूँ बच्चा। अयोध्या के साधु है तू? अयोध्या से आ रहा हूँ। चुप्पे चल दे, चल भाग। आ जा रे साधु बाधु। हाँ तू साधु नहीं, तू सवाधु है, चुप्पे चला जाया तू यहाँ से। नहीं, मैं सन्यासी हूँ। चला जा तू। मैं सन्यासी हूँ बच्चा, ऐसे बोलेंगे तो बच्चा आप जो है ना, आपको श्राप दे दूंगा। शराब दे देबे तो लावा हम पी जाब शरबिया जौन देबे, चाहे ठेका के दे द्या, चाहे खलहिया के दे द्या, अरे चाहे बच्चा, वो जिल्ला के दे पीने वाली शराब नहीं है। बाबा। वो पीने वाली शराब नहीं है बच्चा। तो कौन शराब है? आप हमको अगर टेंशन में डालेंगे तो हम आपको श्राप दे दूंगा बच्चा। शराब देबा तो हम पी जाऊं। अरे मैं सन्यासी हूँ, शराब पीने वाली नहीं दूंगा। फिर कौन शराब देबा बाबा? आपको ऐसा शराब दे दूंगा कि आप मेरे को तंग करेंगे तो भस्म हो जाएगा। मैं अयोध्या का साधु हूँ। अयोध्या के साधु नहीं, तू फवादू है, चला जा नहीं तोका भाई ससुर का नाती मार। हाँ बच्चा। एक झोरा वोरा लेके तू चुप्पे यहाँ चल द्या। बाबा सब साँड़ चढ़ जावत है खेती पूरा, और तू यही में जात हो, इतना जने आवत रहा था बाबा बन के सबको लई जाता झोरा झोरा भर के। ये सब हमरे लगे आहा रहे बाबा, तू यहाँ खसका। कुछ देबे ना बच्चा? कुछ नहीं ना बाबा, चला तू खसक नहीं है, चला। जा बच्चा, खुश रहा, भंडार भरा रहा है, लेके बच्चा तो हाथ खुश रहा, जा बच्चा।